करता है? यार, ये सोचत है कि ये नवा इंजन हमारा लाए ही। ये अब बड़ा पैसा से दीपावली आइ गया है, खर्चा बर्चा है ना। हाँ, दीपावली तो आ ही गया है। कुछ पैसा वैसा मिल जात तो बेच दी लाख 2 लाख में। हाँ, अगर हमें 1 रुपया देत हो, दे दे। 1 रुपया है? पगलान तो ना यार, तू कहाँ से आया है? अरे भैया, कहाँ का घरा? अरे हमारा घर अनजान के पुरवा है। अनजान पुरवा है, वही अनजाने रहा, हियाँ ना भागा। 1 रुपया से 1 लाख रुपया हो जाते, का ना? 1 रुपया से 1 लाख हो जाए, तू हम ना पता, 1 रुपया से करोड़ों होत है। तू का घरे रहबा तो 1 करोड़ न हो जे, पागल बना है ये 1 रुपया। चल अपने घरे। फालतू इतना अच्छा इंजन अच्छा है, बताओ, लगता है, कितने में बेचेंगे आप? अरे यार, सब वो समझ के लगाए लाई, का कितने में बेचेंगे? हाँ, देखे, देखा के नवा इंजन आया, अब काल ही नवा। तो का नवा लागत आई? नहीं तो। अरे राजू, देखा भाई, का प्लेट वेट खुली ना है ना? या, प्लेट वेट खुला एकदम देखा है। यार, फाट ना है ना, अब ऐसे आवत मजा टंकी वंकी देखा था, इनमें कुछ हवे ना यार। अरे राजू, अबे नवे आए, बतावत नहीं, नवे आवा है, अब एका बनवाओ। तुम्हार तेल वेल कुछ डरोबे, पाइप वाइप लागी, नवा आए पर पाइप वाइप देखत हवे ना लागी है। के देखा में तेल है। भाई सूंघा चाहे भाई भन जा। तेल नहीं, नहीं, नहीं। ओमा इतना तेल है, गुड्डी मारत। चला चला मारे है, के पुर्जा पुर्जा नट नट हिलाए दे है। कहाँ हिला है, हिला के दिखावा कतो। अरे चला चला हिला दे यार। कहाँ चलाए, एक को तो चलावा। चलाए ना है, अब चलाऊबे, अब ओका सोचे सही हो जाते, ये तो कैसे चलाई? जब ये एकदम बिगड़ी ना है, कहाँ चलबे करे? कहाँ बिगड़ा है राजू? अबे एक नट बोल्ट खुला ना है ना, कहाँ चले? पाइप वाइप सही बात सबका है, आया, खुला है। तो वह तो देखा, बात समझा। सब जने फालतू बात करत जा रहे यार, तो ये दम लगावा। ये बात बताओ, लागत तो है सही है, ये ना ले लीन जाए, का खेत और सीधे काम हाँ, बढ़िया है। दीपावली आवत है। दीपावली आवत है, हाँ, ले लीन जाए। आज का रहा? रहा। आज धनतेरस गया है। हाँ, धनतेरस बढ़िया। आज बढ़िया शुभ दिन है। ले ली का? हाँ, ले लीन जाए। भैया, ठीक ठाक दाम लगा दे, ले ली। सही दाम अरे यार, बताओ। हाँ, ठीक ठाक ले लीन जाए। हाँ, कितना लगाई दी? 2 रुपया? 2 रुपया ना भैया, हाँ यार। हिसाब से लगाए ले, हमरो हिसाब से का लगाई दी? हमरो एडजस्ट हो जाए, तोहरो एडजस्ट हो जाए। तो कैसे कितना देबे बताओ, तो वही हिसाब लगाई। अरे तू कुछ बताओ, बताए दी। अरे यार, दे दे 2 लाख, दे दे, बात खत्म। ना तहार यार, हमें सदमा में पहुंचाए देबा 2 लाख। अरे यार, सदमा 2 लाख सुने, सदमा में चला जावा तो 4 लाख के सामान दे दे बेचे। सही सही बताओ यार, करा जाए, बताओ। कैसे करा जाए? तोका कितना लागत है ये? ज्यादा 2000 के होए और कितने के यार? 2000 के देत हो क्या? बताओ, नहीं, हाँ। चली हमारे भैया हो, 2000 के न मिल पाए, मन कहा ले, मन कहा जा। कुछ दाम वाम बढ़ावा तब तो काम हुए, 2000 में जान पड़ता है कि कुचरी खरीदे आया है। आज धनतेरसिया लौटावा ना भैया। अरे तो राजू, 2000 का फ्री में दे दी, ले जा, बातें खत्म करा। यार, अभी एक जगह देख के आवा रहे ना, वो यार 1 रुपया के बेचत रहे, लेकिन यार, यार, तू गलती कइ रहा, तुम्हें चाहत रहा, उहे ले ले होते। हाँ, फायदे में पड़ जाता, 1 रुपया तहा बचत। वैसे चला आया, फिर हियाँ मुँह देखावे। वैसे भी तहा इंजन सही है ना। अरे तो यार, हम का कहे, एक तो ही ले लिया ना, सही है, जा, कोनो बात ना। सोचे रहे नहीं, खेत ओत खरीदे, सींचे ऊंचे काम ले, लेकिन तू यार खेत खरीदे, हाँ भैया, तो इंजनो खरीद लिया। इंजनो यार बड़ा महंगा, 2 लाख के इंजन के ले। तो यार, 2 लाख के इंजन का कुछ कम कर दिया, 10-5 रुपया कम कर दिया, चला। 1,99,990 दे दिया, बात खत्म। 2 लाख में 5 रुपया कम करत करे भैया, रहा है 10, कोनो दिक्कत तो यार, हम कहे 10-5 ना, 10 कम कर दिया, 5 और कर दिया, 15 रुपया। 15 कर दिया। 15 रुपया कम करिए, बाकी मामला अरे अगर जाए परे 2 लाख उहे तो 15 रुपया का बा। अगर मामला पटे तो भाई ले लिया। तू भैया बताओ, ये कितने का है? का करता है हेमा? खरीदे का धनतेरसिया ना? धनतेरसिया? हाँ, तो खरीदे रहे नहीं। धनतेरसिया ले लीजिए हमारे सब सोचे। भैया बताओ कितने लायक है? का बताई, के इंजनवा आई? ये आए नहीं का? अरे यार, हमारे दीपावली पैसा नहीं है। तो धनतेरस हमारे सब लेवई है, सुबह का। कहा था 2 रुपया लेबे। हाँ, सुबह सर यार। अब नवा इंजन आया हमारे। ई नवा इंजन है भैया? आए। ये इसमें ई नवा इंजन है भैया? हाँ यार, हाँ। हाँ। ये में तेल नहीं है ना यार। हाँ, ये पंखा उठा के वाला भैया, ये लेकिन हाँ, एक कवरिया ना, बराबर उसका ठीक है। नहीं, यार, जाए पर यार, कवर लगाया, मोबाइल ही जैसे कवर ओवर। ठीक है, हुआ ना भाई। अरे, है ना, है, चला फिर इनका सामान है। लेकिन पट्टा ब्रांडेड है भैया। पट्टा ब्रांडेड है आज तो। हाँ, सही तो देखा था। ये सैमसंग कंपनी से लाए। सैमसंग? हाँ। सैमसंग जो मोबाइल हो। हाँ, हाँ, नवा इंजन बनेला। नवा इंजन आवेला। सही बात। देख लिया का पूरा चेक करा के। वो तो हम रहन देखे ना, हमके पता ना दिक्कत तो ना है ना। हाँ, बिकता है ना। अरे हम दौड़ते आवे थे भैया, हम बहुत दूर से गोरू खोले रहे। तू रहे, हम देखत रहे। हाँ, हमार गोरुआ का नहीं कहा था। इन्हें मत देख ले। तार गोरुआ गरिया जात है। जा आके लाओ, नहीं मारा जा बाबा। ना, खास बात ना, चला है, चला है, चला, भागल के जा, भागल। जा, जा, वो खरीद कौन करे? अरे ना, खरीद ना, खरीद ना, खरीद ना, जरूरी है कि ना बेच लिए। पहले यार बतावा, देत हो तो बतावा, ना देत हो तो बतावा। यार, अब तू उखाड़ के हाथ में तो देब ना। उखाड़े के बात ना करते हम तो। कहते देख बात, ले दे। तो यार, हम तो देबे करे, हमार दीपावली आई है, कुछ खर्चा वर्चा चले। हाँ, तो तू बतावा, जैसे ले, तू का करना चाहता। तो हमार लागत है भाव तोसे होए ना पाए भैया, तू चाहे दे या चाहे ना दे। तो जा भाई, फिर बेचब ना। हाँ, पछतावा बहुत भैया। अब कौनो बात ना है ना यार, बेचब ना। यस आदमी कबो तोका मिलबो न करिए। अरे, हम चाहतो ना, ना, यस मनई मिले। हाँ, कि 2 रुपया लगाओ। यस मनई ना जरूर। चला ना पछताया तो देखा दोबारा। ठीक है, ठीक है। कहूँ रहा इतना भाव लगाए रहा, लेकिन तो तुम्हें बुला लिया भैया, घबरा ना। जिंदगी में तो आदमी ना पउआ जा। तो हम चाहतो ना है ना, जिंदगी में फिर यस मनई मिले। हाँ। हाँ। चला ठीक है, ठीक है, कौनो बात ना, जा भैया, जा। जा। तहार चीज है, चाहे द्या, चाहे ना द्या, तहार। ठीक है भैया, जा।